साढ़ू भाई तो यहीं बैठा है आज। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते, का हाल है हो? सब बढ़िया है, आपन बताओ। बहुत बढ़िया है भैया, कैसे अचानक हो, ना फोन ना फकड़ी कुछ? चला जाइत है भैया, जब चला आना अचानक में है तब। तो काहे गर्मियात हो इतना हो, जैसे अब अचानक आइ गए तो पूछी ना, मने। अरे तो पूछे के तरीका हो, मतलब बैठते हो, हाल चाल हो तब पूछते हो, तुरंत कहा तो कैसे अचानक? अरे भैया, हम पूछेन कि मतलब सब कुछ ठीक ठाक है कि नहीं? अरे ठीक ठाक है, आपन बताओ। अच्छा, तो हमरो ठीक ठाक है हो। भैंसिया राखे हो कि बेच दिहो? तो कहिए ना बेच दिए रहे। बेच खाए गयो, खतम कर दियो भर्ती भाड़ा। पहले चश्मा निकारो यार, हमहन दूर दूर ठू देखात है। अरे तो महंगा चश्मा है ना। निकारो यार, लाइट मारत है, नहीं बतिया नहीं कइ पाई तुहसे। ले आओ यार। कहाँ से लाए हुए हो? ये दुबई के चश्मा हुए हो। अरे सेठ। 12,000 के चश्मा हुए। सेठ हो भाई तो कुछ पहिर सकत हो। सेठ का हन भैया, ना तोहरे लगे कुछ काम से। हाँ। हाँ। तुम मिठाई उठाई नाहीं लाए हो यार सेठ। अरे यह बतिया तो आपसे बतावे जा रहे, मिठाई लिहन और डिग्गी में रखेन, एक जगह खड़ियाई के चाय पिए लागेन फिर। अच्छा, अच्छा, तो केउ उठाए ले गए? कौनो निकाल लिस यार, 1700 के मिठाई रहा। वो ऐसे नाहीं भैया, रुपया कमाए मिलत है, कुल हमहू जानित है। और बताओ साढ़ू भाई, सब घर के हाल आशीर्वाद है भैया, सब बढ़िया है, आपन बताओ। ठीक है। मजूर लगाएन, धान वान कटत रहा। अच्छा, अच्छा, हमार तो सब धनवे मार गवा। के मार गवा? अरे धनवा मतलब खराब होइ गवा, नाहीं सही लाग। अच्छा, अच्छा, हम जानी केउ मार गवा। नाहीं मार केउ नाहीं गवा, धनवा खराब होइ गवा। दवाई और खाद टाइम से नाहीं डाल पाए। बस वह है, सेठ हो ना भाई। अरे यार, हर बात में सेठ सेठ ना करो, तुमसे कुछ उम्मीद लेके आए बाटे। नहीं, नहीं, सेठन के काम होत है लापरवाही वाला, सही समय से कहता, "अरे, होइ जाए यार ऐसे," तो वो नहीं तो बिलात है। ऐसा कोनो बात ना है। लड़कवा कहाँ है तोहरे? खेतवा में है भैया, मजूर लगाए हैं चार ठौरी, तो देखत भालत होई। 5 मिनट होइ गए तोहरे मुहारे बैठे, लेकिन पनियो नहीं पूछो झूठो। बात तो खैर सही कहो भैया। हाँ। अब जैसे मिठैवा उठाए ले गवा केउ, वैसे घर में हमरे कोई ना है तो पनिया के लायक दे दिए। चलो भैया, कौनो बात ना है। चलो, खेतवा में हुआ है पानी उनी, वहीं पी लिहो। चलो बाबू, जैसा कहा हुआ है सही है, और का। तो और बताओ। अरे सब बढ़िया है। है दोस्त। हाँ, वो तो देखे थे अपने अखिए से नहीं हम। झाड़ भरे धान बाटे, बताओ तो बहुत जबरा लाग बाटे। ए, ज्यादा ना बोलो यार साढ़ू भाई, तोहार तो वह मार गवा है। हाँ, बतावत तो ऐसा हो भैया ना कि जैसे एक एक पेड़वा में एक एक कुंटल के धान लाग बाटे। अरे, एक एक कुंटल नाहीं भैया, लेकिन तब्बो 100-100 ग्राम के बाली है एक एक ठौर हमार। हाँ, हाँ, वो तो देखी था। और कहा तो मेरे खेतवा मजूर से काम होते हैं, तो तोहार लड़कवा बैठा करत बाटे। ए बहिन का, हियाँ ससुरा, हियाँ। का होई गए? मजूरवा कुल कहाँ गए? कुल चला गया खाए। यार, यही जनिया भुखाए गए कुल यार, खाए भेज दिहो। अरे तो कुल खाए ना रे, कहते जाए तो खाए, बहुत जोर लाग है। अच्छा चलो घरे चलो यार, यार देखो तोहर मौसी आए हैं, चलो पानी उनी पियाई। संस्कार नाम के तोहरे लड़का के अंदर कौनो चीज ना है। मिठाई उठाई लाया? अरे ससुर नमस्ते मस्ते कह लेते हो। बहुत देर कह दो भैया, अब तू निकलो यहाँ से, जाओ। सार काम में बिजी रहा भाई, काम में ना घंटा बिजी रहे, इतना देर से देखा था मौसिया और सार चिंते ना है हमें। अरे लड़के अरे हमरे घरे चलो, हमरे लड़किन का देखो, खाली डट्टा भर में जुरत जाए गोड़वे पकड़त बाटी। अरे तू सेठ हो भाई, तब सेठ का हो? सुनो यार साढ़ू भाई, एक बात तो खेतन बलाई लेके तू काम आयन बाटे। का? हम आए रहन बहुत काम से। बहुत काम से? लड़कवा का हमरे है बियाह। अरे तब तो ये खुशी की बात है हो। भैया देखो घर भरे का आवक है, 4 महीना पहले से बताई दी थे। अरे यार भैया, हम एक हफ्ता पहले पहुँच जाब, वही डेरा डाल दिया भो। कि साग सामान, सब्जी, रोटी, जौन कुछ होत है, आप लोग का देख के बनवावे के रही। फिर ओकरे बाद सर सामान जो लावे के रही बाजार से, वही सब देखे भाले के। और हाँ, हमें 50,000 रुपया कर्जा दे देते हो। बियाहवा जैसे खत्म होई, जैसे तुका वापस कइ दे भाई। साढ़ू भाई देखो, हाँ। जिम्मेदारी दिहो, हाँ। ऊ मानित है, हाँ। जल्दी से पहुँचे के है, मानित है, हाँ। लेकिन भाई रुपया ना मांगो यार। अरे साढ़ू भाई, तुका भाई कोनो कामो काज नहीं ठाने के, तो धई दियो 50,000, जैसे हमार कमवा खत्म है, वापस कइ देबे। अरे जब जरूरत लागी तब दई देबे, बेइज्जत ना होए दे, पहले से काहे मुँह बाए हो? नहीं साढ़ू भाई, एडवांस हमें दे दियो, हम रखे रहे, क्योंकि हमें पता तो रहे कि हमरे पास इतना बैलेंस है। अच्छा, अच्छा, तो रुपया तो खैर मिल जाई बाबू, लेकिन ये बताओ लौटइबो कब? देखो, ब्याह के एक महीना बाद वापस कर देब, जैसे गन्ना बेचब, तुरंत पैसा तोहरे खाता में ट्रांसफर कर देब। तो चलो, सोचे के मौका दियो, तो पानी वानी पियो घरे। हाँ, ठीक है बाबू, ठीक। यार साढ़ू भाई। हाँ भैया। अकेले चला आयो, अरे मलकिनियो को अपने लिहा आए होते हो। अरे कहा हम ही चलाए नहीं है, शुक्र मनाओ यार। नहीं। जब आए थे जब तो हमरे मेहरवा को पूछत हो यार। अरे भैया, छोट सारी हो तो मोह नाई लागत है हो। हम कबो तोहरे मेहरारू पूछे गए कि सढ़वाइन कहाँ ही? तू का पूछबो यार, अब हमार छोट सारी होए ना तो हम तो पूछबे करब भाई। अच्छा चला यार। बहुत भड़कत है हो। ई बताओ यार साढ़ू भाई। हाँ। जब हम तोहरे मलकिनिया के बारे में पूछी तो तू तो भड़कत काहे उतना हो? अरे यार, खोपड़ी ना खराब करो, जौन करे आए ना ओका करवाओ। वो तो होबे करी, ओकरे लिए काहे परेशान हो? एक घंटा होइगा तोहरे मोहरे पाए, लेकिन अभी तक पानी नहीं पूछो है यार। ए बहिन का, ले आ रे पनिया, प्यासा है यार मौसा तोरे, तू यहो नहीं जान पउते। जो कहूँ आई गयो जेठ बैसाख में हमरे घरे ना, तब समझ में आई। अरे ससुर, बिस्कुट उस्कुट ले आए होते हो। वह पता ना, एक हफ्ता से दुकनिया बंद है। यार साढ़ू भाई, पी लो यार, दुकान बंद है गाँव के। अरे यार, हमरे घरे आओ, एडवांस में सब कुछ रखा रहत है, तोहरे घरे आओ तो ना चीनी रहत है, ना पानी रहत है, ना बिस्कुट रहत है, ना टाफी रहत है यार। अब यार दुकान बंद है तो का करियो, का चली ताला तूर दी हो? नहीं, ताला नहीं तूर दो, एडवांस में मंगाए रखे रहो, अब कोई भी आ सकत है। एडवांस में रखा रहे यार, मजूरिन का पानी पिया दे तो का करी? रहे दो बाबू, ले जाओ। नहीं पीबो तो? अरे हम नहीं पियब यार। तो ऐसन है साढ़ू भाई ना, हाँ। खतवा नंबरवा अपन दे दियो। अरे नगद दे देते हो भैया। यार इतने रुपया क्यों घर में धरे रहत है? टेंटवा वाले के दिए के रहा, बावर्ची का दिए के रहा, फिर ओकरे बाद में गाड़ी बनवा रहे, ओका दिए के रहा, तो नगद देते तो नगद ले जाके पकड़ाई दी। बौरहा हो यार, आजकल सभे ऑनलाइन पे कइ दियत है। तो एक काम करो, जब कल यहाँ बैंक जाए हुई तो अपन खाता नंबरवा हम दे देबे, आईएफएससी कोडवा दे देबे, हमरे ट्रांसफर कर दो, बात खत्म। तो वही तो हम कहित है यार, नहीं समझ पाते हो तू। तो हम चलित है, अब देर ना करो यार, आए? हमें बहुत काम है भैया, अभी कार्ड वार्ड छपवा जाए के बाटे, हमें एडवांस में सब कुछ करवा के रख लिए हम। तो हमें बिहाव के एक हफ्ता पहले आवे के है? नहीं, कम से कम 8 दिन पहले आवे के। निहायत जाहिल है हो। अच्छा चलो ठीक है। वहू अपन दवाई लो पहले भैया, कि बाद में ना रहे कि भोसवा धरे के बाटे भाई। अच्छा चलो भाई, जस देखब वस करब। चलो। अरे चलो छोड़ आई मोहरा। अरे अब चला जा, बैठो यार, तकलीफ। अरे चलो यार, तू तो बहुत गुस्सात हो यार। ए बहिन का। अरे ससुर, हंसिया उठाए लाओ, जाई देखी खेतवा में यहाँ। आइत है, जहाँ जात हो वहीं रह जात हो, आइत है। ए, हे, हे, मुदीर, ये घूमो, ये रस्तवा गवा है हो, बताओ रहा गवा वाला। हाँ, हाँ। ए, ए, हियाँ भैया। अरे, हम्मे घिसियावन डिहवा लालटेन खिया जाए के रहा। हाँ, तो बताओ भैया, लालटेन हमरे नाव है। तोहरे नाव है? तो चलते हो घरा, थोड़े दू ठो बात करे के रहा। अरे बाबू, खेते में जात रहन। अरे खेत बाड़ी बाद दिन देख ले, थोड़ा इमरजेंसी है हो। कहाँ से आए हो बाबू? लोटनपुरवा से। अच्छा, अच्छा। अरे थोड़े तोरे के यहाँ लड़का सुधियान ना है, एक जने भेजिन रहा। अच्छा, अच्छा, चलो, चलो, घरे चलो। हाँ, हाँ, चलो। घरा कहाँ है? चलो, हम चलित है गवा। चलो गवा, चलो। आओ, आओ, चलित है। आओ भैया, आओ। ओ, इहे घरा हो जान। आओ भैया, आओ। आ हो मुदीर। बैठो। बैठो हो। बैठो भैया, बैठो। तो और बताओ हाल चाल भैया? सब ठीक ठाक है, अपने बताओ। तो भैया लोटनपुरवा से क्यों भेजा है कि वैसे जान पायो है? फुफ्फा हमरे रहे तो उन्हीं सुधियान रहा तो बताइन कि है। अच्छा, हाँ। अच्छा। देखे रहे एक बाजी लड़को को। हाँ, आए रहा एक बाजी। तो भैया और बताओ हाल चाल? सब ठीक ठाक है। धान वान कट गए तोरे? नहीं, शुरू है कटे के यहाँ भैया। और रास्ता पैड़ा कोनो तकलीफ तो नहीं भवा? कौनो दिक्कत नहीं भाई। पशु वशु रखे हो? राखे रहन बाबू, तो मनई कम होए के नाते बेच दिए के परा। नाही हो, रखे के चाहत रहा, फायदा ज्यादा रहता कि ना हो मुदीर? हाँ, हाँ, तो बाबू देखो, 13-14 बीघा खेत बारी तो मनवे कम पर जात है, तब का करी? कम पर जात है? नाही, अब एकसरुआ आदमी का कहाँ कहाँ दौड़ो कि ना हो? हाँ। अब वह एक ठो लड़का सहारा कितना बोझ उठाई ली भाई। हाँ, ना, हाँ। ना, सही है, बेच दियो, खेत बारी देखो बढ़िया। तो भैया, फोटो तो लायो है? फोटो तो लइबे किया ना, लेकिन लड़कवा देख ली तो ओपे देखाई थे, काहे परेशान हो, फोटो पहले रुक जाओ, पानी नहीं मंगाए। ओ महिनका, अरे भैया, पानी नहीं ले आओ यार, हमारे नात बात बैठा है तो तू घर ही घुसरा रहा थो। तो और बताओ साहब। अरे सब ठीक ठाक है। अरे धनवा दमावत हो कि पिटाई लियत हो? नाहीं बाबू, पिटाइत है। अरे लड़का एक्सपर्ट है ये सब काम में। अरे तो यही भरोसे तो पूरा कमवा भैया हम सौंपे रहित है। रुक जा हो, ऐसे पानी ना पियो, फारे दियो। तोहार बियाह देखे आए हैं, गोड़ हाथ छुई लियो। धइली गोड़ा। खुश रहो, खुश रहो भैया। लियो। जाओ घर में जाओ। खाओ, खाओ, हम ज्यादा ना मीठ चीज खाई थे। मीठ नाहीं खाते हो? ना। लियो बाबू, तुम खाओ, खाओ, तोहरे खाओ। अबहीं हम पनिया पी के खनवा खाए गए हैं भैया, खेतवा जाते रहे। अरे पी लियो, घाम रहा गए रहो खेतवा में। पियो, पियो। ना मनबो तो पीही के परी। घर वर बहुत अग्गा मग्गा बनवाए हो। का करी, टाइम नाहीं मिला, नाहीं तो का सोचत रहन प्लास्टर उस्तर करवाए दी। प्लास्टर करवाए दे तो शो बढ़ जात। बंगला टाइप का है तो। यह सोचत रहन कि लड़को बियाह हुआ, जब ठने तब कराई कुल। तो अगर तय तुकार हो जाई तब शुरू कराए देब कमवा। अब बकवास ना करो, लड़का वाला बातचीत करो, निकलो। रेडी है, रेडी है। मुदीर, मार दे एक ठो आउरी। अरे, वका कुल छोड़ो, जौन करा है, वका पहले बात करो। बाबू, लड़कवा पढ़े वढ़े है? हाँ भैया, इंटर पास है। अच्छा, इंटर पास है। बाबू, पानी वानी पी लिया ना, अब लड़को को बुलाओ। देखो ना भैया भाई। नाही, एक बाजी और देखब ना, मने माटी के बर्तन ले जाई थे, तब ठोक बजाए के देखी थे, तो शादी करे के। अच्छा, अच्छा। हाँ, एक बाजी और देखो। ओ महीन के। हाँ, पप्पा। अरे, हियाँ आओ। का? सही देख। यहीं खड़ा हो जाओ। कितना पढ़े वढ़े हैं? इंटर पास किहिस भैया सोही। 12 में रहो भैया? हाँ। अच्छा, अच्छा। कमजोर मनावत है। भैया, पूरा घर खेतवा कमवा यही देखत है, तो का बताई नाहीं कि भैया देही लागत खाना पानी। कालो बहुत है। भैया, जब घामे घामे काम करी तो करिया न रही, गोरहर रही। अरे, तो कुछ काम अपनो कइ लिए के चाही। लड़का कहिया दुपहरिया में यहाँ तारत होही। भैया, मजूरी के साथे लाग रहा था, का कीन जाए भैया, 10-10 मजूर काम करत हैं, तो सथवा तो कोई रहे के चाही ना। तो आगे ना पढ़बो भैया? ना, अब ना पढ़े। देखो, लड़का कहत है नाहीं पढ़े के, मने पढ़ावा नाहीं चाहते। अरे, तो जब घर घुरती संभाले लग, तो पढ़े कौन जरूरी है? वसे बढ़िया कौन काम? अरे भैया, जब घर ही रहे के तब इंटर कम पढ़े है। नाहीं, नौकरी चाकरी मिले ही ना है, का फायदा है ज्यादा पढ़े लिखे? छोड़ो। अब यहाँ मुदीर बीए किहा है, बेरोजगार घूमत है, का मतलब है कि ना हो? हाँ, सही बात। तब जा भैया तू, और का? ठीक। अब तोहरे बप्पे से काम है, तो मांग जांच। मांग जांच का है हो, जौन तोहरे अटी जुरी जौन दे दिहो। अरे, हमरे एक मुठा चाउर अटे तो वही पे यहाँ बिहावा कइ लेबो। तो भैया, ऊपर वाले के दुआ से हमरे कोनो कमी नाहीं है, ठीक है? तू का उम्मत दे देबो, ज्यादा ज्यादा 2-4 कुंटल राशन पानी दे देबो, एक आध ठो मोटरसाइकिल दे देबो। ओहो, ई मांग जांच ना हुए बाबू। जवन तोहरे इच्छा से ना जुरी अटी जवन दे दिहो। नहीं, बताई देते एक बाजी तो ठीक रहा। अच्छा चलो, ये कुल तो बात कहानी फोनो पे हो सकत है। अच्छा हाँ, फोनो पे यहाँ हो बाकी सकत है। तो ये बताओ, घर दोरा पसंद है? हाँ, हाँ, घर कुरिया ठीक ठाक है, एक पलस्तरवा नाहीं करवाए। अकेले है, अकेले है भैया। अच्छा, अकेले। पलस्तरवा नाहीं करवाए हो, थोड़े भद्दा देखात है। अबहीं बैठो तब का कहन कि भैया यही पाए रोके रहन कि बियाह शादी तय होइ जाए, बस लगवाए दी काम, रातों रात एकदम होइ जाए। उधर डिजाइन बनवाए हो, बढ़िया बंगला कटिंग। ओहो भैया। नहीं, नहीं, पलस्तर करवाए लियो थोड़े। खेतवा में देर होत है, अब इजाजत हो तो चली हम। इजाजत है, अब का करा जाए, हमरो चला जाए को हो। ना, ना, सही है, कै बज गया, देखो टाइम या तो। टाइमिया ज्यादा हो गया, चलो चला जाए, 2 घंटा हो गया। चलो तब फोने बताए बा और का जस हुई तस। ठीक है, ठीक। हे, लड़कवा के बुलाओ तो एक ठो फोटो खींच ली। खींच लो भैया। देखावे के पड़ी ना। हाँ, हम तो भुलाइन गए रहे। हाँ, हाँ। तू लाए हो कुछ फोटो वोटो? अरे, पहले दिखाई दियो मुदीर। अभी ना भेज उठी खींच के नवा फोटो, नवा फोटो कुल होई। अरे भैया, कुछ तो देख ली। चलो दिखाई दो, दिक्कत ना है। या लो देखो। चलो, हम्मा तो भैया ठीक लागत है, लेकिन एकर फोटो बस खिंचाए के भेजाए दिहो। हाँ, हाँ, अरे भाई, पढ़ा थी 10वाँ है। मोबाइलिया में जैसे फिल्टर उल्टर लगाए के बनावा रहत है ना। नहीं, ना, बनावा वही मार तो कहें जाब तब भेज देब दूसरा। मुदीर, जा अंदर उस खींच लाओ इनके लड़कवा के फोटोया। हाँ, हाँ, ठीक, ठीक, चला। आओ तब। हाँ, हाँ, आओ, चलो। तब बताओ भैया, जस होई। हाँ, फोन कइ देबे। ठीक। ए, नंबर लिख लियो, नंबर लिख लियो इनका। हाँ, नंबर बता दी। लाओ, डायल कइ दी ना, बहुत देर लागी। सेव कइ लिहो बाबू। ठीक है, ठीक। चलो मुदीर। चलो, तब चलिए, हमहूँ अब खेते में। हाँ, अपन काम धंधा देखो, जस होई तस हम बताई। ठीक। अगर बियाह लड़का के तय होइगे भैया, तो बड़ा कुल काम पर जाई इकट्ठे हो, घरो प्लास्टर करावे के पड़ी, और फिर गाड़ी घोड़ा कुल टेंट घंट कुल बड़ा समय होइ जाई। केकर फोन आवे लाग? हाँ भैया, जय राम। जय राम, का हाल है? बढ़िया है भैया, तो कुछ बताओ नाई। अरे हमरे खियाँ सब पास किहिन लड़कवा के यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, और दिन फल धई जाई, ओकरे बाद में यहाँ हम व्हाट्सएप कइ देबे पंडित से देखाई के। ठीक है, ठीक है, तो हमरे यहाँ से पक्का है बाबू, हमहू देखाएन गौवा में यहाँ पटीदार वार का मतलब देखाएन ही। तो सभे खाली मतलब मन मोहिया वैसे बतावत रहे कि ठीक ही कइ लियो, लेकिन तो भैया हमें पसंद ही राखे, हमरे सबका है, हमरे लड़के कहीं है। देखो, अब गलत करत हो भाई, रिश्ता लाग ना है, पहले तू दुई मेर बात बतावे लाग्यो। अरे नाही बाबू। तब कैसे कहि दियो कि मने लड़किया ठीक ही कइ लो, ये कौन बात हुए? अरे पटीदार के मामला जनता है बाबू, तो यही लिए खाली ऐसे इच्छा राखे खातिर पूछ बैठन ना उनसे। हाँ, पटीदार के बात ना माने, नहीं तो मिट जाबो। हाँ, हाँ, तो तू भैया दिन उन धइ के बताओ ना, तो हमहू का भैया फिर पूरा सामान वामान बुक करावे पड़ी। अरे, हमरे के पंडित गए रहा गया जी। अच्छा, अच्छा। तो है ना मौके पे यहाँ, अगर तोहरे के पंडित हुए तो तू ही धइ के भेज दे व्हाट्सएप पर। चलो, चलो ठीक है, तो हम ही अपने पंडित से बात करके तुम्हें बताइ दिए। ठीक है भैया, ठीक। ठीक भैया, ठीक, जय राम। जय राम। ए महिनका। हाँ। बैठो ससुरऊ, देखो अब कोनो उटपटांग काम ना किहो, तोहार बियाह तय होइगा है। हाँ, ठीक है। अब खास तौर तो अपने बड़के बप्पा और काका खिया तो बिल्कुल सनरो न लागे दिहो कि तोहार बियाह तय होइगा, का जाने रहो। हाँ, ठीक है ना, बताइए। नहीं ससुर, देर न लागी बियाह कैंसिल होए में, का जाने रहो। ठीक है। और जब केहू कुछ पूछी केस मनई आए गए रहा तो कह दो हम का जानी, बप्पा जाने, केहू हुए आवा गवा रहा हुई। हाँ, ठीक है ना, बताइए। हाँ, तो बतायो ना। हाँ। अब चलो पंडित से हम मिलि आई जाए के। हाँ, ठीक। हाँ, घर के काम तू देखा किहो। ठीक है। अब है वो लालटेन काका है ना, फोन करके बुलाए रहे। अउते होइहैं। का भैया हो? कहाँ भागा रहत हो यार, बला अरे भैया, बहुत काम है, जनते नहीं, अब बियाह हुआ ठान दिहन है भैया, वो अक्सरुआ मनई तो कुल कई काम देखे के पड़ जात है ना। हाँ। तो भैया तू के हो? टेंट वाले। अच्छा, और आप भैया? भंडारी कटरस, खाना बनावे वाले। अच्छा, अच्छा। तो भैया देखो, हमें नंबर 1 टेंटहा चाही। और पूरा हियाँ से हुआँ जितना 3-4 बीघा परा है ना, हाँ। सब में पूरा हाल टोटल टेंट लगाई दी। लाग जाई। और देखो यार, पूरे गांव में वस टेंट कबो लाग ना हुए। नाय लाग हुई। हाँ, नाक ना काटो भाई, रुपया चाहे जवन लागी यार। तो रुपया ये मान के चलो कि लागी 80-90 हजार रुपया। अच्छा, तब तुहू बताए डारो भैया, देखो लगभग 1000-1200 मनई खाना रही। 1000-1200, हाँ। मतलब कन्फर्म कितना, 1200 कि 1000? अरे भैया, 1200 पकड़ लियो हो। 1200 है ना, तो कम से कम भैया का 50,000 बजट बैठी आपका। वीआईपी, तुम्हें वहाँ कुछ नहीं करे का। हाँ, तो हम भैया हाथ ना लगावे जाब। हाथ ना तो गोड़ो ना लगावे पड़ी, तुम्हें कुछ नहीं करे पड़ी। का बे, काहे मुरझुरात हो? अरे कुछु नाहीं भैया, तनी सोचे दियो। अरे अपनो बजट तो देखे के परत है। तो मने तोहार नंबर 1 वीआईपी चीज रही। एकदम बढ़िया, घर के जितना डेकोरेशन होत है, पूरा टेंट कुल जगमग जगमग करे चाही वही दिन ब्याह के दिन। एक नंबर टेंट। ठीक, तो ई बताओ यार, कुछ कम ज्यादा लगाई लियो। अब यार, कहूँ बरही मइहाँ वो करवावत हो, बरही थोड़ी ठना है। एक नंबर टेंट चाही तुम्हें, पूरा घर जगमगाए के चाही, तो कम थोड़ी हुई। हम तो कही थे यार, 35,000 ले लियो। ना भैया, बरही मइहाँ ना, उ लड़का ना पैदा भय, बियाह करत हो। चलो यार, चलो ठीक है, देखा जाई। भैया, तुहू बताई डारो अपन, तोहार का खर्चा बर्चा बैठी? बताएन भैया, 50,000 फिक्स है, वीआईपी रही है कटस, तुम्हें कुछ नहीं करे रही, हमारा सब कुछ हमारा आदमी करी है, अपने साधन से लई है, सब कुछ हुई, सब कुछ निभाए के बाद। अब खाना खराब होइगा कहूँ तो ओकर जिम्मेदारी केकर रही भैया? वो हमारे ऊपर छोड़ दो। खाना खराब हुई, पैसा के रुपया ना दियो। अरे पैसा ना दियो यार, जो पूरे गांव समाज में नाक कट जाई ओकर का? ना तो नाक ना कटे दियो, हाथ गोड़ भले टूट जाई, लेकिन नाक ना कटे दियो भाई तोहार। यार तो भाई देखो, कुछ गाँव घर वाली कइ डारो यार, 10-15 हजार वाला। अच्छा, ई बताओ भैया, इतना बढ़िया बियाह ठाने हो लड़किया का, और 50 में तोहार का चला जाई? इतना वीआईपी खाना बनवाई बढ़िया से। हाँ, तो मनई लोग खइहैं, तोहार नाव करिहैं कि लालटेन यहाँ गए रहेन, लालटेन नाहीं बुझे दिन, लेकिन खाना खवाइन बढ़िया, है कि ना? तो कुछ समझो बात का यार, कुछ ज्यादा नाहीं बताना है। चलो ठीक है यार, लेकिन भाई कुछ तो। चलो 150 ना दियो, और का यार। अरे यार, भीख माँगित है तूसे 150। चलो ठीक है, बुक कर लियो भैया। कर लियो, बुक कर लियो भैया। 5000 बयाना लागी पहले, 5000 से कम ना है। लड़का के बियाह ठाने हरो, कमजोर ना समझो। तब 10 कर दियो। हमें तो देही क है यार, कहा आधा आधा पेमेंट कइ दी। वो सही रही, आधा कर दियो, बढ़िया रही। लेकिन समय से भैया टेंट लाग जाए के चाही, बताए दी थे। सब बढ़िया से। ना हम जानी थे टेंटहा बहुत हरामी होत है सारे। का नाम है तोहार? लालटेन। अब भैया बावर्ची। हाँ, बोलो। तुहूँ बताए दी थे, 4 बजे खाना तैयार हो जाए के चाही। टोटल 90,000। अरे यार, का कहत हो? तोसे कहन यार, 35 तो 70 कइ दियो यार, कुछ तो गाँव घर वाली करो। अरे, उहे कहन ना है कि भैया बरही थोड़ी ठाने हो। चलो भाई, लिखो, लिखो, जौन तोहरे कहि दियो भाई, ओका तो करबे। जमा कितना करबो जमा? कहि दियो यार, 4000 रुपया। कहो भाई, तो बहुत बड़ा बड़ा हाँकत रहे हो। अरे। चार पाई गए हो। ओहो, काहे परेशान हो भैया? चार है, फिर बाद में यार। आगे पीछे। पूरा पैसा देके तब भेजब यार। ठीक, ठीक। चलो ठीक है, हो गया। तुहूँ लिख लियो भैया। हेलो। हम लिख गयो यार। हेलो, लिख दियो भैया। ना विश्वास का? अरे हमें विश्वास है का, तुहें विश्वास होए के चाही। चलो ठीक है, लालटेन ना हो ना? हाँ। हाँ, लालटेन। कितना? 50? 50 के 50 होना है रे, टोटल 50 है। हाँ, टोटल 50। जमा लिख दियो। जमा कितना कर? तुहूँ कहि दो यार, 2,500-3 हजार रुपया। चलो, लिखो, लिखो यार, लिखो तू, लिखो। हाँ, चलो, 5000 जमा। अब दिना तारीखिया के लिखी, हम लिखब भैया? कै तारीख के है? 28 मई का लिखो। 28 मई। दिना कौन परत बाटे? अरे यार, अब 28 मई को पार लिखा है, देखो शायद सूख परत होई भैया, हम कगजा घर में धरे हैं। अच्छा, शुक्रवार, ठीक है, चलो ठीक। तब दे दो बयाना वाना और का तो। नंबर दे दियो, अब हम सबके पहिया पे मारे दीत है। ठीक, ठीक। बताओ, नंबर बताओ। स्क्रीनशॉट भेज दियो, विश्वास आजकल ना रहत है। ओहो, बहुत पकावत हो भैया, पकड़ो, नंबर दियो। लिखो। हेलो, ये डायल कइ दियो। हेलो। लियो, नंबर हो जाए, हमरे डाल दियो, ठीक है? सुनो, हम इन्हें डाले दीत है, इनसे ले लियो तू। चिथरू नाव शो करी, नमो चिथरू शो करी, हाँ, और पे कइ दियो, ठीक है? ठीक, ठीक। और इनम दे दियो भाई, हमरे मार दियो 10,000, ठीक है? और इनम पे कइ दियो। 5, 4, 9 हजार। अरे, हमरे गउँवा को यार, सब हमरे जान लो आपस के होई। अच्छा भैया, चलो, हमें बहुत काम दिया। चलो, ठीक है। चलो फिर। लेकिन भैया, ध्यान रखो, समय बराबर सब सामान सब आ जाए चाहिए। हाँ, सब। माल मटेरियल पहुँचाए दियो, ठीक है? वका टेंशन ना लियो यार, एक दिन पहले मोहरे तोहे धरा मिली। बिल्कुल। ठीक है, ठीक है। रहा। यार, देखी मिल जाए सढ़ुआ घर ही तो बहुत नीक रही। साला बिहाव नकचान जात है मूड़े पहिया। अबे चार जगह नेवतो नहीं पहुँचा। बड़ी दिमाग खराब है। जय राम साढ़ू भैया। अरे साढ़ू भाई, का हाल है? बहुत बढ़िया है भैया। ये अचानक कैसे? अचानक ऐसे एक ठो काम आइ गवा तो आवे पड़ा। अरे तुहसे तो हम्मे काम रहा, तुहू हमसे काम लाग गए। बिना काम के कोई कोई खेत जात नाई, जनते हो। अच्छा, अच्छा, ठीक है। एक ठो बात बतइबे हन। बताओ। हमरे लड़को के बियाहवा तय होइगा है। अरे, बहुत बहुत बधाई हो भैया, बहुत खुशी की बात है यार। खुशी की तो बात है, लेकिन भैया वहीं कहूँ ना कहूँ दुखी की बात है। का भवा, लड़किया नहीं ठीक ही का? अरे, सब कुछ पसंद है, दिन ठिकाना धई गए भैया, टेंट। ओहो साढ़ू भाई, अब तू ये गलती काम करत हो, तू दिन ठिकाना धई लियो, हमें झूठो नहीं बुलायो। अरे, तो हम कहें तू कामे काजे में अपने व्यस्त हो, तोहरे तो बियाह ठना है। उल्लू वाली बात ना करा करो यार, तू का सिर्फ एक चक्कर फोन के पूछे तो चाहत रहा। अरे अच्छा, चलो गलती होइ गई भैया, अब हम यह सोचेन कि यार तू अपने कामे काजे में भैया व्यस्त होबो तो अच्छा, क्यों नहीं परेशान करे? तोहरो खिया बियाह ठना है, हमरो खिया ठना है, कहाँ है? हाँ। पहले हमरे खिया है, फिर तोहरे खिया है। अब जैसे हम तुहका ना बुलाई, बियाह में कह दिया रे, उन्हों के बियाह ठना, काम में फंसा होइहैं तब। अरे अभी तो अचानक होइ गवा, हमें का पता रहा कि भाई जैसे तोहरे के यहाँ बियाह ठनी, ओकरे बदे हमरो लड़को के बियाह तय होइ जाई। चला भैया, नाई बला, कौनो बात ना है। तो बात ये है भाई, देखो बजट तो हमार कुल ऑल टोटल पूर होत है। अच्छा, अच्छा। लेकिन कहूँ न कहूँ यार 80-90 हजार रुपया घटत है भाई। घटत है? हाँ, तो अब सोचत रहन कि दिहन रहा जौन रुपया अगर वापिस कर देतो तो ठीक रहा। अब तू ही बताओ, यही बियाह में हमें बेइज्जत करे पर लपटियान हो का? नहीं, खैर कहे तो नाई चाही, लेकिन भाई देखो हमरो लड़का के बियाह अचानक तय होइ गए। तुका पता रहा कि 50,000 हमें साढ़ू भाई का दिहन है, दइ दिहन है, तो बियाह में ना असो तय करते हो, अगले साल करते हो यार। नाई, लेकिन वो सब जिदियाइ गए कि हम करब तो असो ही करब भैया, तो बताओ का करी यार? अब देखो साढ़ू भाई, 50,000 दिहो मानित है, हमार बियाह पहले परी। हाँ। हमार जैसे खतम होई, जैसे 50,000 उठाए के तोका हम दइ देबे, 50 का 60 ले लिहो यार। भाई देखो, हाँ। तोहार बियाह निपुट जाए, हाँ। लेकिन भाई बेइज्जत ना होए दिहो यार, बहुत उम्मीद है। अरे काका, साढ़ू भाई बेइज्जत ना होए देबे हम। जब तो बात बताए देहन कि हमार बियाह पार होइ जी से। हाँ। तोहार बियाह 2 दिन बची, जैसे पैसा पूरा मिल जाई। हाँ भाई देखो, हम कहूँ न कहूँ सब कुछ बुक कराए दिहन है बाबू। हाँ, हाँ। यही विश्वासे पे यहाँ कि मतलब साढ़ू भाई सही समय से ना पैसा हमें वापिस कर देहैं और ले जाके सबके मुँह पर मार दिए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, कौनो बात ना है, सब पैसा तुका मिल जाई भुगतान, परेशान ना हो, अपन जाके काम काज करो। और भाई हमहू कुछ करे दो यार। भाई देखो, अगर गन्ना तैयार हुआ तो हमें कौनो टेंशन ही नहीं रहा यार, हम तुझसे मंगही ना आए भाई, तू चाहे जब देते हो। अरे यार, नात बात हुई कि तुझसे हम गद्दारी करबे यार, तो वो 50-60 हजार रेली ऊपर ली करती। चलो ठीक है भैया, तो हमहू का काम बहुत जनता हो, काम काजे घर। जाओ अपन काम करो, हमहू जाएगा कारड बांटा यार। लेकिन बेइज्जत ना होए दिहो। अरे यार साढ़ू भाई, अब ना यार दिमाग खराब करो। चलो। हमार। पानी वानी पी लियो। वही कहे जात रहे, लेकिन अब छोड़ो, देर होइ गए बहुत, इतना देर बैठा रहे जब नाई पूछो तो। अरे तो यार तो ताबे नहीं दियो। चली तब रास्ता में पी लेब होटल पे। चलो यार, मुझे कारड वारड बांटी। आओ भाई, आओ। कहो साढ़ू भाई। हाँ। तोहार तो बियाह निपट गवा आराम से। तो निपट गवा तो अच्छी बात है, तोहरो तो निपट गवा। तो हमें काहे बेइज्जत किया हो भैया? हम का बेइज्जत किया? पैसवा काहे नहीं देते हो? कौन पैसवा? जवन लइके आए रहा 50,000 हो, कहो रहा कि बियाह के एक दिन पहले दे देबे। बताओ, बियाह में आए तब्बो नहीं तू पैसा दिहो। हाँ, तो हमरे पास खर्च होइ गवा तो कहाँ दे दी? मेहररुअन का तो रंग बदला था, पैसवा दे दो, नहीं जवन थोपी मारब कि उछिन्न होइ जाबो। अरे का करे दिन ना यार? का करे दिन? यहरिया सुनो, देखो, या देखो टेंट वाले, या देखो बावर्ची भंडारी, सभे भैया रोज मुहरा खने हैं, कौन जवाब दे इन्हें सबका? तो दे दो, तो कर्जा लेके दे दियो ना। तो तू केहू से कर्जा लेके हमें दे दियो ना, हम काहे कर्जा ले ली? अरे तो हम लड़का के बियाह ठाने रहन, हम कहाँ दे दी यार? और हम केकर ठाने रहन, हम तो लड़का ठाने रहन। भैया भाई हमरे पास पैसा नहीं है और जब होइ जाई तब देबे। कब देबो बताइ दो तू सही सही। 2-3 साल में जब होई तब देब। पैसा के हो रहा कि मतलब वो सारे तब कह रहे बहुत फेंकत रहे हो। अरे भैया सुनो तो, या यह बझाए साढ़ू हमरे हुए भैया, ये बझाई ले पैसा। समझो ना साढ़ू से, अब हमरे सबका दियो, हमरे सबका हम लोग का पैसा दियो, चला जाए, ठीक है? भैया 2 मिनट सबर करो। हाँ, ठीक। दियो पैसा दियो तू। अरे कहाँ से दे दी यार पैसा यार? पैसा दियो नहीं तो हमार तोहार जान जाओ रिश्तेदारी खत्म हो जाई। हाँ तो खत्म कर लो यार। ना तू आज से हमार मुँह देखो ना हम तोहार देखो। कवन में रिश्तेदार रखे हो? देखो बाबू यार, ये 50,000 कर्जा हमें दीन ना, हाँ। तो हम लड़का बियाह ठाने रहे। हाँ। अब जब इनका पता रहा कि 50,000 हम दे देने तो अपने लड़का बियाह ना ठानते यार, अगले साल करते। भैया तू कहो यार कि एक महीना के बाद हम दे देबे, हाँ, तो कुछ विश्वासो नाव के चीज होत है कि नहीं? अरे तो कर्जा लेके बाबू हमहू ठाने रहे तो उनका सबका पटाई दिहन, इनका बाद में दे देबे। तू हो दोस्त बहुत बड़ा हरामी है, जाने रहो। करो भाई। हाँ। तार सबका कितना निकसत है? हमरे सबका जान लियो 90,000 पर हमार बात भय रहा। हाँ। और 50,000 पर इनके। खाली बयाना मिला बस। तो एक काम करो, इनके सबके 1 बीघा खेत दे दो यार, जोते बोए, जब हो जाए तब छोड़ा लियो। इनका भैंसा खोले। एक बात बताई दी, ज्यादा अंगराओ ना। का ना अंगराई यार? का ना अंगराई? दहेज में जौन मोटरसाइकिलिया पाए है, उहे ले जाओ, चलाओ के पैसा। लबर लबर ना करो, खड़ा रहो ना, पटका छीछा लेदर हो जाबो का बताई दीत है। भैया, हम्मे का करे लायो रहा? तुहें यही लिए लाए रहे हम समधी भाई, हाँ। कि न समझाए दो कायदे से, नात रिश्तेदारी न बिगड़े भाई। आओ, इधर आओ। तोहरे समधी हुआ? तुमका का लागत है? इधर आओ। एक लड़का हमारा डॉन है। डॉन है? हाँ, मने कौन है कंपनी? तू झापड़ लगाए बस समझ में आए जे, देहिया देख के हमार तुमका दहशत नहीं लागत है? नहीं लागत है, जैसे पानी बाढ़ा है। हाँ, पानी नहीं बाढ़ा है, असिल के मोटान है। हाँ। अब पैसा वैसा रहे दो, कुछ नहीं, ना दियो। अब आज के बाद ससुर मुहारे दिखाई ना पड़े, ओका बताए दीत है। अरे हम खुदे चाहित है कि तुसे नेवता हकारी हमार छूट जाए यार। तब चलो, तब रिश्ता खतम होइ गया। जा यार। सबके पैसा। हमरे सब कहाँ जावे? हमरे सब। कहाँ जावे हमरे भैया, सब? तुहैं सबका परेशान ना हो यार, पैसा दियब यार, गन्ना बिकाए दो, पैसा दियब, भले 2, 4, 6 महीना लाग जाई, लेकिन मारब नहीं। सारे हमरे बैठा ना रहबे, पैसा दियो, हमें चली, ठीक है? अरे तो भैया देखो यार, इनके भरोसे हम रुका रहेन। तोहार साढ़ू है, तू उनके साढ़ू हो, तोहार दुइ का मैटर बाटे, आपस में जानो। तो पैसा ना देबो तू ना? अरे जब होई तब देब, कब कहित है कि हम नाहीं देब यार? जब हइये ना तो कहाँ दे दी? का करे दे दियो रे, ऐसा नात बात का मर्दे। चल सही है। हो, चलो। बड़ा बेकार मनई है यार ये तो। ए यार, तो सब चला जाओ, दिमाग ना खराब करो। चलो यार, हैं? पैसा दिला, चलो, बे। ठीक है। भैया लोग, तुम्हें सबसे बताए दिया चाहित है कि ऐसा नात बात कहिया कब्बो कौनो काम बतावे सारे पैसा न दिहो। और सुनो, ऐसा हमारे ये बुकिंग ना लिखो। साढ़ू ना पर जाते तो कुकुर घती मार के भगाई। भाग सारे, भाग सारे। हैं? चलो यार, फर्जी मनई है। लिहान कर्जा पैसा नहीं तार बताई तू लागे। दिखाए ना पर आज के बाद हमरे मुहारे पे यहाँ। ससुर लोग हियाँ मनई बुलाए लेके आए, हमें मारे करती।